हे हम त तर गइली हो, सुन्नर बर पइली हो, अपने रजऊ जी के प्यार में संवर गइली हो। ई खुशी हमरे रहे न गंवारे, आई हाय हाय सखी पियवा दुलारे, आई हाय हाय सखी पियवा दुलारे। कोयली का गनवा। हमारे जिज्जी बहुतै बढ़िया गायु कोयलिए गत। जिज्जी, कानी कवन एक गाना और दादा यह सैतिया चला है। का बोले, अगरबत्ती सुलगाई के बबली डबली कई के ऐसे कुछ हुआ है। जाओ ललका, गनवा नाई सुतारे जानी पावत हू, यसा नाई है रे। अरे नाई जिज्जी, हैसा है, पगली देखावे अगरबत्ती। अरे हम जानित है रे, हम सुनेन ह कयो बाजी। अरे वही उत्तरा लंगिया ई लक्ष्मी पूजन होत रहा रे, कुल मूर्ति धरे रहे, तो दहिजरा क पुतवे ई भक्ति गाना जगही पिहे लगा लगा नाचा। अरे हमारे जिज्जी तो गाय देते तनिक भर, बड़ा नीक लागत है ई गनवा सही। हे जिज्जी, देखियो दादा, धनवा धी कि का आधा न होई जाए। नाई रे, अभी खौलबो नाई किहा है, कैसा आधा होई जाई? हमरे होश है। एतना नाई गाफिल रहित हम, कोयली थोरो न होई फुहर। हे जिज्जी, सुनाई देई, वैसा लाम नियर तनिक तनिक हमहू सुने आई, बकुल तो याद नाई भाई। रुक, रुक, हमरे पूरा नाई आवत है, लेकिन तो थोर थार आवत है तो सुनाई दीत है तोका। हे लागता कई दिही दीवाना हो, फोटो के खींचती रोजाना हो। अरे लागता कई दिही दीवाना हो, फोटो के चुमली रोजाना हो। अरे मान लेली बिया हमके पति, अरे मान लेली बिया हमके पति, पगली देखावे अगरबत्ती, हे पगली देखावे अगरबत्ती। अरे बनल चाहतिया श्रीमती, अरे बनल चाहतिया श्रीमती, पगली देखावे अगरबत्ती, हे पगली देखावे अगरबत्ती। सुने रे, एतना जानित है। हे, अरे ई गाना कोयली से सुनु रिया, जनता है ओकरे भोजपुरिया केतना आवत है। अरे ओकरे पूरा याद होई, वही से सुने लायक है। हे हाँ जीजी, अब एक रोज कहि के सुना जाए, चलो। हे जीजी, तब्बे पगलानी बाई हसैतिया, कहत ही एक रोजिया कि नीक नीक हसैत भोजपुरी गाना फिन से चलि गा है। हम पूरा जान नाई पाइत है, हमार मोबाइल रिचार्ज कराओ। अरे अपने मर्दा नरधावा से लड़त रही, हम सुने रहन जीजी। तब सही है रे, सिखई के मारा चिल्लाती कटकटाती रही होई कि जल्दी से रिचार्ज करावा, हम सीखी। आ जीजी, नरधावा क मेहररुआ कोयली ठंडी मा बड़ी लक्की ही। जब ब्याह क आए रही तो ठंडिये मा फेमस भय रही। अउ कितो लागत है ओकरे पेटवा में कि लरिकवो बड़ा लक्की है। नीक नीक गाना ई आए रही तब चला रहा, अउ पेटवा में ओकरे लरिकवा है तो फिर नीक नीक गाना चल गया, लागत है कोयली फिर चमकी। अरे ददई, अरे दखिनहा, मार डरबू हँसाई के तू हम्मे आज। हे जीजी, अरे आज तोहरे बहिनिया खिल्लो का सुहाग रात है हो। आ जाओ दादा, निहायत मेहरारू है त दखिनहिया। मने जाई बहिन का सुहाग रात निहारे रे। किया नाई जानत है कि बियही का ही तो ओकर आज सुहाग रात है। चली ही बतावे, हे जीजी, आज तोहरे बहिनिया का सुहाग रात है। जान परत है हम नाई जानित है। जा ये तू जीजी, मने दादा ये तना एन्हे कहि दिहन जमन मियरिया चटकत ही हमरे ऊपर। जान परत है कि मने इन्हीं के ठुरिसिया है। हे अब आओ खुशी मन हगे, इतना बढ़िया माहौल रहा खराब होई गए। तनिक चुपाई मारे रहो दखिनहा, तू ही तर होई जाओ। कौनो जरूरी है कि जीजी कुछ कहि दिहीं तो दोहरावे लागो दादा? अरे वह दोहराई है, हम नाई कम रहती। आ जाओ दादा, नाई जानत रहन ये कहे इतना जरी मरी है। कवन सा ई लागे वाली बात रहा? मने बताओ, ई लागे वाली बतिये नाई हुए। कहाँ बैठी ही, कमन बातचीत होत है, का होत है हो, इनके दिमाग में पहुँच गए कि आज तोहरे खिल्लैया बहिनिया के सुहाग रात हुए। तो का चिटकत ही जीजी? रहे दे जीजी, तू ही चुपाई मार लियो। इतना बढ़िया माहौल रहा, कहाँ पहुँच गए इनके दिमाग? कई लियो हर मुँह ताक के जितना बेइज्जत कई पाओ जीजी। ऐसन जान परत है कि हम उनका सुहाग रतवा देख का तुहा कुल बताई था आँखों देखा हाल कि चिटिक गयो तू। जब जबनिया से एतना कह दिया ना, एतना चिटकियो, तो कहूँ अँखिया से देख का होई तो बताई तो कुछ तो केतना तू चिटकतियो दादा। जाओ देख आओ ना होए, मना तो वही में लाग है तहार, तुहें देख कुछ ऐसा बुझात है हमें। हाँ, हाँ, अब उहे कुल रहिन ग देखा का। एतना कौन मेहरारू नाई मेहरारू से कह देती। रह दो हमारा जिज्जी, चुपाई मारो, चलो छोड़ो चाउर, तरकारी भात कहीं है बूढ़ा बनाए डारो, और नाई हटो लाओ हम ही बनाई। घर भरे का न्योता है जनते हो, बुढ़ऊ बूढ़ा भरे थोड़क बनावा खा तरकारी भात। अब्बे ये जइहैं गुल्ली के माई के न्योता खाए, और वहूँ एक एक बकवास ये करिहैं ललकी, इन्हें पहिले कह दे कि जबान ना खोलिहैं वहाँ कुछ, और हमसे तो दादा वहाँ कत्तई नहीं बोलिहैं। हम जाइत है ना ललका जीजी, एक खोंच और चाउर हिम डरवाए दीत है, हाँ, बिचारी का, हम जाबे नहीं करब दादा न्योता खाए। ऊ काहे अब न्योतवा खाए नाई तू जाबू, एक खोंच चाउर का यहीं छोड़वाए देबू। आ नाही दादा, हम ना जाब, हमरे मुँह से कुछ निकर उकर जाई तो हो। देखत है ललकी, ना निकरिया मुँह से। एक ठो टेप दे दियो, ला मुँह हम चबदाई ली, नाई सीधे सुई डोरा लइके जबनिया। हमरे बोले ऐसे सब जरी मारत है। केहू नाई जरी मारत है, हे दखिनहा तनिक अपनो दिमाग सही राखो जिज्जियो के। अरे, वो दिमाग सही रखिहैं। वैसे बूढ़ा उढ़ा हरदम कचवाए रहत ही रे, और तनिक भर जो तीनों मिली इकट्ठा होई तो ई होत है कि चलो गाय बजाए तनिक मन मनसाइन कई लियो। कुछ यही बहाना जानो मना उनके लोग से हटि जाए, एक आध घंटा करती, तो वापस मा कटी मरी जाबू। आ हले जीजी हमार मुड़िया वही चुल्हिया मा नाई दियो। का करे तहार मुड़िया चुल्हिया मा नाई दी? और आखिर कवन इलाज है? होई ग बाऊ, अब ज्यादा होई जाई लागत है। तू उठो तो दखिनहा, तू उठो यहाँ से जाओ। चली जाबे करब, वही में भल मनसाहत है। हाँ जाओ, अब होई जाई, तब अब बूढ़ा बुढ़ऊ का खवाई देबे, तब अब सब जनी चलब मिलकर न्योता खाए। ना वहाँ ढेर बोले वाले और का। ये हमारा जीजी कहा थी कि तोरे मुँह से कुछ ना कुछ ऐसन जरूर निकल जात है। तो वही नाते तो कही था दादा जबनिया सी दियो। वह वाली हाल है मक्कर उत्तर साला का रट्टर ढीला है। अपना चाहे जौन बोला हम बोल दी तो छुईका लाग जाई सबके। देखे ललकी, जान परत है ना हम लाठी मार दिहन। आ जाए दे जीजी, वह दखिनहिया, कुकरे का पूँछ सीधा नाई होत हमारे जीजी। अब्बे 2 मिनट मा जीजी, फिर वो बोला बतवाए लगिहैं तुहसे। जहिया हम खुश रही था ललकी, तहिया जान जाई था कुछ ना कुछ होई। देख शुरू मा केतना खुश रहन सब जनी। हंसवावे लागी सुहाग रात। अब बताओ हम हमार कहूँ काम लागी रे? अरे हमारे जीजी, हंसी लागत है जीजी, रिसियावे ना हमरे ऊपरा। दखिनहिया के, दखिनहिया के, वैसे दतिये रहत है। हाय रे दादा हे, लाओ रे झट से चौरा धोई के डारी रे, खौले लागे धनवा। रुकी जा जीजी, फैला रे कठरम धो के लई आई। हाँ तो लाओ झट से डारी होई जाए, खाए बूढ़ी बूढ़ा तब चली हमरे लोग। एक गिलास पानी लई आए पी लिया। ठीक है जीजी। भागी गई रिसिया, जाती नहीं, आज हम दखिनहिया के बोलाइब नहीं, न्योता खाए जाब वहाँ चाहे जौन होए। भैया, कुल दूध पी लिहो। देखेव चाहे, अकेला भैया पीहे नाई, बिना उन्हें पियाए। रुक जाओ एक दाई और कह दी भैया से। हाँ, कहो, कहो। भैया, दूधवा पूरा पी लिहो। जाओ यहाँ से, तब तो पूरा पी लियब। जाइत तो है, दुअरिया छकैया के दी? हाँ, दुअरिया छकैया 500-500 रुपया हमरे दोनों बहिन का दियो, तब डोलब। और जतो नाई देबो तो उहे भौजी जौन बेदियवा लगाए ही उहे निकार लेब। और हम जौन हथवा मा मुँह देखौवा दियो है भौजी का सोनो कंगनवा का लई लेब। ऐसा कैसा लई लेबू? हो, हमरे लोग का हक है नाई है, हर चीज पे हक है नियग लेवे का। बहिन लोग का हक होत है। हो देखो दीदी, एक चीज एक ध्यान है नाई दियल गए। भौजी उज्जर रंग का मैक्सी पहिने ही, और उहो आज के दिने। आज तो इन्हें अक्सी मैक्सी नाई पहिने के रहा, लाल लाल कुछ पहिने के रहा। उज्जर रंग का मैक्सी, उज्जर रंग का गजरा मोड़े में लगाए ही। अरे सुकवा सनिचरा, डोल जाओ यहाँ से, पहिने ओढ़े कौन बात है, जौन मन कहे तौन ते पहिने। चढ़ाओ खोपड़ी भैया, चढ़ाओ, कामे आई। आओ चली, अब बहिन बेकार होई गई, अब बुरा दिन आएगा हमहू के लागत है। इस तो कही थे चलो डोल चलो। आओ दीदी, आओ चली अम्मा से पूरी बात बतावा जाए, यही नाते तो कही थे चलो। बंद कइ लो केवाड़ी। जाओ बाहर से बंद कइ दिहो। नेगो चार नाई मिलत है, तना कंजूसी मेहरारू औते। हलो तू पी लियो दूध, अपने घर से विदाई होत का बहुत रोए रहू। तब यह बतिया अपने बहिन लोग के मुँह पे काहे नाई कहे जब खड़ी रही सब जनी? जवन कहो तौन आज के तारीख से सामने कहे का कुबत राखे अपने बहिन वहिन के। मुँह देखी हमसे तनिको नाई चली कि पीठ पीछे हम्मे मोहाओ, अपने बहिन लोग के सामने बकुर ना खुले, तोहरे मुँह में दही जमावा रहे। तहार दोनों बहिन ही खड़ी रही तब नाई कह पाए हो कि हलो दूध पी लियो, तू पी लियो, तू पी लियो, वही समैया कहे होते हो। ई तो भैया हम जानत रहन सोझ ही, जैसे को तैसा, जस पशु तस बन्हना, जैसे हमार परिवार वैसे आयु गई है। घड़ा, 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 पी लिहन। अब ताकत आए। तू तो एकदम हमरे जीजा घत हो, ऐसे वह दीदी के सथवा करा ना। कौन दीदी? तोहरे तो कयू बहिन हयू। कवन दीदी? दूसरे नंबरवा वाली, मोटका दीदी, जौन यही गउँवा में बियही ही, सबसे बड़की दीदी के नाई कहित है। ऐसे हमरे जीजो हैं। ओ, निरहू भैया। बिना आधा पियाए मेहरारू तोहरे सरक गया। ठीक है, अगवा ऐसा करो, पिछवा हमहू ऐसा करब तोहरे साथे। और एक चीज कान खोल के सुन लो, तहार बहिन लोग हमार कपड़ा लत्ता निहारत ही, और ई कुल बाव हम नाय बर्दाश्त कर पाइब। अपना उनके लोग पहिना, हम ना पहिनी। ई बात भी नहीं सूत के उठो तो बताए दिहो उनके लोग से कि जैसे तोहरे लोग पहिने थियो, वैसे वनहू पहिनी है, जैसे तोहरे सब वैसे हुआ है। हम बाऊ अभी नवा नवा मेहरारू ला है, यही लागे तुर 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 मुँहे नाई लागब, ना बहिन के ना महतारी के। नाई तो यह होई कि आजू से मेहरारू कहब चले लागे। चकवा ऐसे खाए खाए मोटान ही, कहिया बियाहवा करबो इनके लोग के? हमें तो लागत है कि झेलक परी 2-4 साल हमें। अब तू जुरते पहुँचते बियाह करवावे लागू बहिनियन का हमरे? तो कै साल और झेलब, यह तो पूछित है। कम से कम 2 साल अभी नाई बियाह होई। बाप रे बाप, 2 दिन तो हम निबाही नाई पइबे, 2 साल झेलक है नंदियन का। यार खिल्लो, हम तो सोचत रहन कि तू जरूरत से ज्यादा सीधी हमें मिलत हिउ। हमरे बहिन वहिन लड़ाका ही, हमार महतारी लड़ाका ही, तो मेहररुआ सीधी रही तो घर अच्छे से चली। यह कुल मन का लड्डू काटत रहन। तो सुन राजा शादी लड्डू मोतीचूर का, जो खाए पछताए, जो ना खाए पछताए। अरे अरे देखे ख्वाब कोई परी का, जो मिले पछताए, जो ना मिले पछताए। सुन राजा शादी लड्डू मोतीचूर का, जो खाए पछताए, जो ना खाए पछताए। अरे कुछ दिन का मेला है, फिर तो झमेला है, फिर मैं लड़ूंगी, पड़ोसी सुनेंगे। सुन राजा, हे, सुन राजा शादी लड्डू मोतीचूर का, जो खाए पछताए, जो ना खाए पछताए। बात तो सही है, लेकिन चूरा क ऊपर दही है। हम इहो जानित है काहे कही है तहार बहिन लोग कि भैया दूधवा तू ही पियो। यार, तू तो ढेरे जानत हिउ। हे, तगड़े मा चिल्लायो ना। उनके लोग एह नाते कही हैं कि मने ये मोट ही, हमार भैया दूधवा पी लिए। तो कौन सा कही कि तहार दोनों बहिनिया दूबर ही? ओहो, ई तो बाऊ हम तोहरे जीजा घत आधा होई जाब। जैसे तोहरे जीजा दूबर पातर हैं, चूस डारे ही तोहरे दीदी, वैसे तू लागत है हम्मे चूसबू। चूसब नाय, ठेकाने लइबे, मेहरारू के बात सुने सीखो। जीजे घत हमरे ना होई जाओ तुहू, उनहू नाय दीदी का एको बात सुनता। तो आखिर कैसे सुनब बताओ? ऐसे सुने क है कि जौन हमरे मुँहा पर मीठ मीठ बोलत हो तू, मुँह पे तो हमरे तू मीठ मीठ बोल देत हो, तो वैसे अपने महतारियों के सामने, बहिनियों के सामने, दादों के सामने, अपने आजू बाबा के सामने, सबके सामने, अपने भाई लोग के सामने, सबके सामने हमसे मीठ मीठ तुहें बोले क है, मुँह देखी नाई चली। यार, अगर मुँह देखी नाई करब तो घरो नाई चली, इहो जाने रहो तू। और आज हमार सुहाग रात के दिन है, दिन नाई रात है, तो गड़बड़ाओ ना तू। हम गड़बड़ाइत कुछ नाई है, जौन कहित है सही कहित है। अगर नीक से हाँ हाँ भर दियो कि हाँ हम ऐसे करब, तब हमरे चैन के नींद आई। ई चैन वैन के नींद उद नाई आवे क आज। तब का मने सुतही के नाई है का आज? खुदा भी एक पलक जब आसमां से देखता होगा, मेरे महबूब को किसने बनाया, ये सोचता होगा खुदा भी। रहे दो, तनी गाल वाला ना छुओ, ऐसन गाना गावत हो कि अब हमरे उहाई लाग जाई। यार, ऐस काहे कहत हू, अपने मेहरारू के छुई थे कि दूसरे? छुए छाए से पहिले हाँ हाँ भरो। बड़ा मढ़ी होई ग लागत है जीव के। इनके तो कोनो बात भुलई ही ना आवत कि भुलाई जान। बोलो बोलो, हामी भरो कि हाँ, अपने महतारी बाप और बहिन भौजाई जितना घर मा है तोहरे सब, सबके सामने तू जैसे आड़े रहबो वैसे सामने रहबो। यार सुनो, हम कहा नाई चाहत रहन, सोचत रहन कुछ दिन बाद तुहसे कहब, लेकिन लागत है हम्मे आजे कहे के परी। और जब तक हम कहब नाई तब तक तू हम्मे छुए नाई देबू, ओकरे बाद ना सुतबू। कवन बात हो, कहो। बात यह है कि समझदार मर्दन के जानत हियो कौन आइडिया होत है? नाही, नाई जानित है। सुनो, समझदार मर्द ऊ होत हैं कि जौन महतारी के सामने अपने मेहरारू का डांटे, बहिन के सामने मेहरारू का गलतियो ना रहे, तो बहिन छोड़ि अपने मेहररुए का डांटे। एसे का होई? एसे ई होत है कि जैसे कौनो बात तू कहियो और कौनो बात हमार महतारी कही, तो मान लियो हमरे महतरिये के गलती है, तो हम उल्टे तुहैं डांटब उनके सामने। तो जब तुहैं डांटब, तो हमरे महतारी अंदर अंदर खुश होइहैं कि देखा, हमार लड़िका हमें ना डांट के अपने मेहररुआ के डांटत है। तो ऊ झगड़ा रगड़ा मा नाई बदली। उनके लोग खुशो होइ जइहैं कि देखो, मेहरारू के ओर से नाई दोहर दौरत है। ऐसे बहिनी उनके सामने तुही का डांट दियल करब। ई सब होशियारी, बहुत होशियार मर्द जौन होत हैं, उन्हीं अपने मेहरारू का सुहाग रात के राती मा समझावत हैं। और जे सरऊ लोग महाबुरिबक होइहैं, ते का समझइहैं? जे ससुर कऊ अपने मेहरारू का ई आइडिया नाई समझाए, तेकरे घर मा रोज महाभारत होई। महाभारत का? तेकरे घर मा रोज सासु पतोहे और नंदी भौजाई में खींचातानी होई, लड़ाई झगड़ा। हम तुहैं ऐसा माई दादा सबके सामने झूठे डांट दिया करब परिवार वालन के, तो देख लियो कब्बो लड़ाई झगड़ा नाई होई, खूब नीक के निभई। और ई ना जाने सही डांटित है, झूठे झूठे डांटब यार, खाली घरा वाले चूतिया बनिहैं। तब चलो, ई आइडिया तहार अच्छा है। चलो, कम से कम मानी तो गई। हम तो जानी आधी रात तक मनौही के परी। लेकिन तो बाद मा हमसे प्यार से बोलेओ, नाई तो हमें टेशन पर टेशन धइली, हम दुबरायु जाबे। ना, ना, ना। दुबराए तो तुहा कतई नाई दियब हम। हमरे रहते तू दुबराए पइबू? हो, अभी दूध सामने पी के फेंक दियो है गिलासा, और इहो नाई कहो आधा तू पी लियो। तू बाऊ नंबर 1 का चापलूस देखात हो, चापलूसिये सिखायो हो अभी इनका बैठे बैठे, और हमहू से फिर चापलूसी करत हो। ना, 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 ना। ऊ चापलूसी खाली बहिन महतारी से हमार रही, ठीक है, तुहसे नाई। तब तो ठीक है। हई पहिनो कंगन, देखी हथो में अच्छा लागत है। ई हमरे आजी के निशानी रहा, कहे रही न तू है आई तो यह सोने के कंगन दिहो। पहिन वहिन के कबे नाई नापेन, बहुत अच्छा है। तू ही अच्छी हो तो कंगनवा नाई रही। हे लगावेल्यू जब लिपस्टिक। हाथ हटाओ, लाइट बुझाओ। चलो बाऊ गुल्ली, लाइट बुझाओ।